तो समझ गए हो ना, जौन बताए ना? हाँ, समझ गया नहीं। हाँ, ई मोबाइल तुम्हें दिए के बाटे और उनसे हाल चाल पूछे के बाटे और ई 500 रुपया उनके हाथे धइ दिए के बाटे। अब कहा के मतलब कि कुछ पूछत हैं तो अच्छा अच्छा बताए, ताकि हमार बियाह होइ जाए। हाँ, ठीक है यार, नोखे में तोहार बियाह तय है भाई, का हो? हाँ, चलो, निकलो, निकलो जल्दी से। और 100 रुपया गाड़ी में तेल डला लिहो। आयो संझा के तोहरे पार्टी देबे। के सारे बियाह कैंसिल कराए दी, नहीं तो अगर बियाह होइ जाए तो हमें रणुआ रणुआ कह के चिल्लाए सारी। अम्मा, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और? ठीक है। रुको, हम पानी पत्ता ले आई। मोबाइलिया लावा हो का भैया? हाँ, लावा हन मोबाइलिया। अपना काहे नहीं आए? का वही कहूँ दारू वारू पी के पड़ा होइहैं, दिनन तो पी लेत हैं वहीं। अच्छा, मतलब कमात ही पैसा? हाँ, कमात है पैसा। अबे 3-4 दिन पहले एक ठो लड़की छेड़ दे रहे, मारपीट होइ रही है, उनके ऊपर धारा 302 लाग गए बा। अच्छा, मतलब हिम्मती यहाँ, कोर्ट कचहरी सब पता है, हाँ? हाँ, जानत है कोर्ट कचहरी, जानो खेत वेत सब बेच दे हैं आपन। अच्छा, मतलब हम जाब तो हमें खेती ना करे का पड़े। ठीक है, हमरे घर वाले बहुत अच्छा रिश्ता ढूंढे हैं हमार। लो भाई, मोबाइल देखो। हाँ, लियो। हाँ, हम चलित है, नमस्ते। अरे नहीं, पानी तो पी लियो। पानी नहीं पीबे, हमार भूख प्यास सब मर गए। पाए लगी भौजी। खुश रहो भैया। आ गयो भैया। अरे, बहुत देर से इंतजार करथन। का फाइनल किहो? दे आयन मोबाइलिया तहार, ससुरिया वाले तहार सब मना करत रहे हो शादी का। हाँ। तो हम कौनो खान मना के आयन, तोहरे बारे में अच्छी अच्छी बात बतायन, हाथ गोड़ जोड़ेन तो सब माना है। अच्छा। हाँ। चलो, हम कल्याण होइ जा भैया। नहीं, ठीक है, तो शाम के बाद मिले फिर। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक।